तो भैया हरे, का हाल चाल बा? सब ठीक बा ना? भैया हरे, केबीसी में हमार सिलेक्शन होइ गया बा। सुखे के फोन आए रहन, जात ही, आज के तारीख है, कंपटीशन में आज बैठब हमहू। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवे तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। अरे तो भैया हरे, पहुँच आए बाटी, गेटवा के लगा खड़ा ही राजू, जात ही अंदर, जाना, आशीर्वाद बनाए रहा ताकि जीत जाई। आशीर्वाद समझत है ना? अरे मतलब सब्सक्राइब कइ दिहा और दबाए दिहा बेल आइकन छिनारी के कई बार में, जितना वीडियो बनाई धड़ाधड़ धड़ाधड़ आप सबके पास पहले पहुँचे, ठीक बा ना? जात ही है, हमारा दिल कहत बा जीत जाब। हाँ तो नमस्कार श्यामलाल जी, बताइए आपका क्या हाल है? नमस्कार नमस्कार। अरे हमार सब ठीक बा, आपन बतावा। बड़ा दाढ़ी मोछ रख ले है बड़ी बड़ी, हैं? जुआ सुआ त नाई पड़ गई बाटे है? अरे श्यामलाल जी, आप कैसी बातें कर रहे हैं? अरे यार, इतना बढ़िया से बात करत ही है, और कैसे बात करी बतावा? अबे सुखवा आई होत, बतावत कैसे बात कही जात है। हाँ तो श्यामलाल जी, आपका हमारे शो में बहुत बहुत स्वागत है। इस शो का पूरा नाम है कौन बनेगा करोड़पति। जो नहीं बनेगा करोड़पति, वो बनेगा रोडपति, रोडपति। यह शो आपका स्वागत, वंदन और तहे दिल से अभिनंदन करता है। अरे बंदन संदन चंदन फंदन कजनी क्या बतावत है, इ त जैसे रामलीलवा में बोलत हिन। जब उनका सब एक सहयोग मिलत है पब्लिक से, नहीं तो केहू आवत से पैसवा देत है, तब बोलत हिन कि अभिनंदन करता हूँ, नमन वंदन करता हूँ। और ई बतावा, इतना देर से आए के हम हियाँ बाटी है, हैं? अबहीं तू स्वागत करत बाटे है। एक तो छिनारी के कि ई कुर्सी देखत है पीछे से कितना गड़त बाटे है। ये कुर्सी यही है, यह जवन रखे है लकड़िया वाली। हाँ, तो आपसे अब सवाल पूछना शुरू किया जाएगा। पूछा हो, यही बताई बाटी हम। हाँ, तो ये रहा पहला सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पर। आपका पसंदीदा जानवर कौन सा है? मुर्गी हो, और का हो सकत है? पहले आप ऑप्शन तो आने दीजिए। ऑप्शन ए कुकुर, ऑप्शन बी बिलार, ऑप्शन सी शेर, ऑप्शन डी लड़ियावा सियार। अरे देखा मुर्गिया कहाँ बाटे? छिनियार उबई नहीं भाई। अरे श्यामलाल जी, आपको ऑप्शन के हिसाब से बोलना है, ना कि अपने मन से। ए छिनार, भाड़ में जाए तोहार ऑप्शन फॉप्शन, हमका बस मुर्गी पसंद है बस। हाँ तो कंप्यूटर महाशय जी, सवाल को बदला जाए। हाँ तो ये रहा आपके कंप्यूटर स्क्रीन पर अगला सवाल। सबसे ज्यादा जनसंख्या वाला देश कौन सा है? Option A Pakistan, option B Bharat, option C चीन, ऑप्शन डी श्रीलंका। अरे सब देश छोड़ा छिनारी के, हमरे गाँव में चला जाने, इतना ज्यादा जनसंख्या बाटे ने, हेराई जाबा हेराई। अरे का बताई तोहका राजू हम, एक दाई तो हमहिन हेराई गए रहे। शाम के 6 बजे लौटा रहे बाजार से, ए छिनार हमार घरे नहीं मिलता है। ए सारे भेड़िया भसा मचाई सारे हमरे गाँव में बाटे ने। श्यामलाल जी, आपको मैं जानकारी के लिए बता दूं कि मैंने आपको पहले ही बता दिया है कि आपको ऑप्शन में से ही बोलना है, बाहर से कोई भी शब्द नहीं बोलना है, नहीं तो आपको इस शो से फेल कर दिया जाएगा और बाहर निकाल दिया जाएगा। ए छिनारी के, इहउ एक झंझट बाटई है। अबहीं एका फोड़ डाउब छिनारी के, जौन लकड़ सांगड़ा हमरे सामने रखे बाटे ना। नहीं श्यामलाल जी, आप ऐसा कुछ नहीं कर सकते। यहाँ पर कुछ कानून बनाए गए हैं। पहले तू अपने आप को सुधारा। कानून जौन बनाए है ना, कानून तो उल्टा हबई है, आ तू अपने आप सुधारा। ई श्यामलाल ना आनून कानून केहू के मनते नाई, वो केवल आपन मानत हिन बस। रही बात तोहार, चला ठीक है। का बताई, का होई सकत है? हाँ, समझ नाई आवत है, का बताई? हाँ, चीन, ऑप्शन सी। ला, लॉक करा, लगा जल्दी से। पक्का श्यामलाल जी, आप एकदम श्योर हैं अपने इस उत्तर से? अरे हाँ राजू, एमा कौन शक है, ठोका छिनारी के सी वाला। कंप्यूटर महाशय, ऑप्शन सी को लॉक किया जाए। बधाई हो, आप जीत चुके हैं नरेगा में माटी बहाने का मौका, वो भी 10 पलरी। बुजरऊ के कोही नरेगवा में खन के गाड़ देबे। ससुर नाही तो इतना मेहनत से बताए यही है, कहत है नरेगा में काम करे के मौका मिला है, सारे नाही तो। श्यामलाल जी, ये आपका इनाम है, आप अपने इनाम का ऐसे मजाक नहीं बना सकते। अरे छिनरिया, ई त हमार मजाक बनाई देत बाटे, हैं? हम मान ला मजाक न बनावत ही है, हैं? ई कोनो इनाम आई है, हैं? हम खुदे नरेगा के मेट रहे हैं, हमका न चाहे, जाना भैया, रखे रहा अपन इनाम, तोहार इनाम तोहइन के मुबारक, हम जात बाटी है। रुकिए श्यामलाल जी, आपसे अगला सवाल जरूर पूछा जाएगा। हाँ, तो ये अगला सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पर, क्या आपको कभी कोरोना हुआ है? तू सोचत हा हम मर जाई, आ? मर जाई हम? मारे चाहता हमका? मारे चाहता? सरऊ नाही तो। नहीं श्यामलाल जी, ये तो बस एक सवाल है। तू जितना चालाकी करत है ना बुढ़ऊ, हम सब समझत रहे हैं, समझत है ना? एको चालाकी तोहार हमरे आगे चले ना। यही बे हम वैक्सीन पहले से लगवाई ले रहे। हाँ, तो आपका ऑप्शन है, ऑप्शन ए हाँ, ऑप्शन बी नहीं, ऑप्शन सी हो सकता है मैंने चेक नहीं करवाया, ऑप्शन डी कोरोना जैसा कुछ भी नहीं होता। ए छिनरी, ये तो पल्ले नहीं पड़ा क्वेश्चन हुआ। चला, कोनो बात ना है, अगली बार आउब तब बताउब। तब कह देते ही चैनल सब्सक्राइब कर दिया और दूसरा पार्ट यही उस धमाकेदार होए। धन्यवाद।